अबहिन आज उनका हम बताई ससुर के नाती के जौन। अरे दादा रे! ए टकलवा, तै जीव बिया ले बेटा, निकल तो तोका हम बताई। का चिल्लात क्या है? का ना चिल्लात है? लड़ाई झगड़ा जिन करा, तहार सबके उहे राय है तो जानता है, एक उठवा तनी हमू करवाए देब हम। पहले इसमें साइन करो, अब तुम लोग मिलना सीधे कोर्ट में। ई गरीबी से तो हम परेशान होइ गए है। ख्वाब देख रहे महल के, मड़ई में ना गुजारा बा, इहो चुवत बिया। किस्मती हमार खराब बा, का बताई। अबे तू लीप पोत ना पाऊ चूल्हा, चाय कब बने आय? कहाँ बनाई है? अपने मुड़वा पे चूल्हा रख ली का? मुड़वा पर रख लेबू त बरवा रहे तो हाँ एक्को। तू ऐसे बोलते बाटे, देखत बाटे, 36 छेद होए मड़ही में। अब कहाँ चूल्हा रखी, जहाँ कहाँ वहीं रख दी हम। अरे, अब पल्ली डाले रहे हियाँ, हमका लागत है मूस ऊस काट देन, यूं यूं चुएला, का करी अब? हाँ, पल्ली डलबे, एक छत लदा ना सकते, अच्छा छत ना लदा, कम से कम चद्दर लाइक तो रख दे। हाँ, सोचत है जो नाते पैसा मांग ली उधार तोहरे पापा से तो लगवाए। वो हमरे पापा से हैं? तो और के दे हमका, गाँव में और केहू देबो करे? का वैसे सहूरे में काम मिलबे करे, जेकर ले ले तो से कबो देख रोजी ना होत। अरे जब तोहरे मारा छुट्टी मिले तब ना देख रोजी होए, सारा पैसा तो तू खींच लेती है। काहे से हम पैसो चबा ली था ना? अब पता नहीं पैसा चबाती है कि जो नाटे ओका यूज में लेती है, हैं? अब देखा जब नहीं तब तोहार कुछ ना कुछ घट ही रहत है। हाँ, तो अपने जरूरत एक चीज मंगाई, ठीक बा, फालतू चीज ना मंगाई। अभी तोहार चूल्हो 52 जगह चेंज होत रहत है, हैं? वो तो हमरे किस्मत में लिखी बा, कतौ हियाँ चूल्हा लेके जाबू, कतौ हुआँ लेके जाबू। पूरा मड़हा मारा करिया कइ दे, जहाँ देखा वहीं चूल्हा बनाए रहा तू। करिया होए के तो बहुत ध्यान बा, और कैसे ना हम आग बारी तेका ना ध्यान बा, कितना सीना भा बा एकर बरत है। हाँ, बरत ना है तो फूंक फूंक के बारा करा ना। रुक जावत ही हम, ही बैठा रह जाया जिन कतो। है ना, ल्या। का करी एका? जा एका भरा के लेके आवा 1 किलो गैस, तो आज खाना बने नहीं बने उन्हें ना खाना। ऐसा आदेश दे दिया जैसे जेबिया हमार फूल लिया है एकदम। जेब में टका भी नाई बा, पैसो जो ना हम जाई 1 किलो गैस भराई। रात टका भी ना आवा तो आज खानो ना खाबे ना पेट भर, इहो जान ले, उपवासे करबे। हम तो जाब खाए लेबे करब कतो ना कतो। चला देखे ही कतो पैसा लावत है। कहाँ देखे बाट्या? कहाँ पाया पैसवा? ओए, बैगिया में रखी रही, निकाल लीन। हाँ, तोरे मारे ना कतो अठन्नी चमन्नी बचे ना पावे, कोने कोने हेर ले करा। और कुछ लाओ खोज बता दू, लेहे आओ। नाई, चुप मार के गैस भराए के जौन पैसा बचे लौटाए आया। ए, साला पड़ोसी हमार आपन दुआर ऊंच कइले, आ पानी हमरे दुआरे की जाए। कहाँ गऊ? का भा? उनका टकलू के समझाए दे जाए के कि पानी हमरे दुआरे की ना आवा करे, बताए देत ही। हम कहते ही कमो तू तो कह सकत है, ता पट्टीदार हैं, जा निपटा, हम तो ना जाब। आ तोहार का बहन? हैं? तोहार रिश्तेदार हन का होए? अब इनका तो मार मूड़ दइए, बस होई जाए, ठीक बा? उनका मूड खराब रहत, हम जाब अब ना। अरे, रुका तो बताई। देखाता ना है ना, टकलुआ! जाओ ना, दूरो चला जा। रुका तो बताई, पकड़े का तो। अबहिन आज उनका हम बताई ससुर के नाती के जौन। अरे दादा रे! आई, ई तो टकलुआ सार पानी भरे रहन है। आराम से चला करा, कैसे देख के चले, लाग ना कतो। आई, पूछा जिन करिहइयाँ टेढ़ होई गए है, निकरे दे बस कैसे हो। आई। नहीं, कहा तो आराम से, आराम से जाई तो। बोलू जिन, बता देत है, मूड न खराब करू हम आए। तो हमका का चिल्लात बाटे यार? तोहरन कहे जात रहे ओसी हम सारे से लड़े, जान ला बस मूड खराब है। तोका कहे जाए कही आवो नाई गऊ। हाँ, वो जो तोरे साथे भाऊ है, हमरे साथे और जना हम गिर जाए तो? आई, तो चली न पाऊ का लागत अच्छा, है। चला। अरे गिर जाबे, आराम से हमका चलाए दे बस। बहुत सरकत बा। आई। ये खड़ा होई बोलावा, कैसे ना आई है, ना हुआ आवे। काम कर जतई बोलाई लाओ। हम ना जब बोलावे, ठीक बा, जना हम गिरी, हमरो हाथ गोड़ टूटा है। अपन बोलावा, ये। कबे टकलुआ? उनका ना जनाई चाहिए। दुआरे पानी भरा बाटे, खोल दई हमरे कैसी जाए। इनका तो हम गिराई के मारब, हम सही होई गे तो एका जान ल्या बस। का बे चिल्लाता है? साले बोला जिन, पानी भर दे बाटे सारे नहीं के दुआरे, हम बगीर पड़े ही मा। और ई बताओ, हमरे दुआरे का पानी काहे ते बहता है तो है? बारिश के पानी और केउ रोक पाए बा कि हमइन रोक पाउब? जौनुम खाल पे हमू जाए। तो का करे यहाँ पे दुआर तू ऊंच कैले है, बतावा, का करे करे है? तोहू ऊंच कैले ना, तोहरे पैसे ना जुआए, माटी गिरावा हो जा। तो कितना मटकत बाटे, हैं? ऐसे मटके के चाही तो का? तू तो कमै बोलू, ठीक है ना? नहीं, का करब्या? तो आज शकल देख ली, दिन में जान ला पानी ना मिले हमको। ए, बोला ना, ना, फोड़ी डाल, बता। ए, मेहरारू हमरे बोला ना। अबे, गिरा हला का और दे दी का? हाँ, तू हाथ लगा के देखा, हाथ लगा के देखा, तो ला, हाथ लगा दे। ए, लड़ जिन तै, लड़ जिन। हम जानते ही ना, सिखाए होंगे मेहरारू तू, मेहरारू जात तू ही नहीं के आगे आऊ। तो लड़ जिन, इनका हम ठंडवा दे, तब भाई देखा प्रधान के बोलाए के लाई थे, और जौन ज्यादा हमरे के बनवाए दे या खड़ंजा ना, एक उखड़वा हमू न कराए, तो हमारा नाम नहीं चोन्हर प्रसाद, जान ले। जान न पुआए ले, लेकिन बोला कम। अब तो लाग आने पे तो को दी तुम्हारे का दी तुम्हारे। हाँ, ये सब दिन कह कह ना, इनके के हम लेहे बाटे, अब ले आ, तब बताई तो का हम। तू कम बोला। हाँ, कम बोलत रहे ना, तबे इनका दबाए के रखे बाटे। हम कहत हई, देखा, ज्यादा बोला ना। इनका कहते पीछे रहा बस। काहे पीछे रही ना, रहा पीछे। और दिन दिखा। तोरे ऐसे तैसे साले कमर टूट यहाँ ना, हम बहक गिरा के मारी, तोहका बता देत हई। हाथ दिखाओगे हमका तू, हाथ? हाथ ना, रुका, प्रधान खिए जात में लातो दिखवाई तोहका हम आज। मुंडे मुंह ले चला जाए, बता देते हैं। तोहार काम होइ जाए यार। हाँ, कचेहरी पहुँचे, हमसे बात कराए दे बस। ठीक है। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। का भा हो? ओ, का भा, का प्रधान जी गिर परे हम जान ल्या। ई टकलुआ के दुआरे जौना काई पड़ी है पलरी भे, हाँ। और वहीं हम सरक के गिर परे। अरे तो का करे ओकरे दुआरे गए रहे? ओकरे दुआरे के पानी हमरे दुआरे के जाता है। अच्छा यार, बरसात में इहो सब दिक्कत रहत। दिक्कत ना, हम कहते चुम्मारे प्रधान जी चलें, और जौन आटे उनका समझाए दें कि आप एक पानी या तो बांध ले, या तो जौन खड़ंजा लागा है, ओका उखाड़ पुखाड़ को अमुर करें, चलें। तुहूँ सब यार छोट छोट बात लेके चला हुए प्रधान के लगे। तो खड़ंजवा लगवाइस के प्रधान जी, आपन लगवाइन है। बहुत ज्यादा लाग गा प्रधान जी। ए भौजी कह दे हरदी लगावा ए पर ना। अरे अब भाई बात करे प्रधान जी, हरदी का लगाई है वो? तो? यस के होती तो अपने न हरदी तेल लगाई लेती। अबे बहरा नहीं, एक दिन मौका देख ले, उनका समझाए दे ना तो ठीक होए ना, एमा होइए बहुत बड़ा मैटर, फिर चला जाए कोर्ट कचेहरी में बताए देते ही। चला यार, देखी तो है। तुरंत। देख ला प्रधान जी, हिक मैटर आवा, हुआँ गिरे, हुआँ तक सरकत गए हैं हम। अब पानी वह जात है हमरे दुआरे की। वो तो हम देखत है, एक काम करे, पहले उनका बोलावत हूँ ना। ए टकलू! टकलुआ! एक तो सार ओलियान रहा, जान ले, निकरत ना, बहुत हमार मूड होत खराब। तो एमा दिक्कत का बा तोहका? दिक्कत इहे है प्रधान जी, हाँ। कि ये का करे, एका आपे ऊंच कइले हैं, यहाँ ऊंच कइले हैं, यहाँ सारा पानी हमरे के की जाए लागत। पानी तो जाबे करे, रात के मसा बल्बे काटत हेन। हाँ। अरे हम कहते उन्हों सोचा पे दुआर कइले यार, तू पानी अउबे न करे, हम नहीं दुआरे भरे। नमस्ते प्रधान जी। नमस्ते। मान ला इतना हमरे रुपया होबे न करत, कहाँ से कैली प्रधान जी? भाई कह दी आपको नरेगा से जौन आ दुई टाली माटी गिरवा दत गिरवई है। नहीं प्रधान जी, एक के कॉलोनी तो देबे ना भैन। अब छप्पर देखत हा, मेहरारू कहत रही 36 छेद है ओमा, बतावा कैसे रही हमसे? यार कॉलोनी ऐसे तुरंत ना आई जा, टाइम लागत है। अब ओका छोड़ा, हमका केथा बिना बोलाया, ओका बतावा। गरमाया ना प्रधान जी, इनका ई बताओ, जब ई खड़ंजवा जौन आ बनत रहन है, हाँ। त ई वहुआ रहन है कि नाई? हाँ, वो तो रहा है। त का करे, हमरी केमू बनवा दा, हम कहत ही होमुर बनवावा। यार, वो कहती बंजर रात बनवा दिन की रहा, लड़ाई झगड़ा जिन करा, तहा सबके उहे राय है, तो जानता है, एका उखड़वा के तनी होमू करवाए देब हम। हाँ, बस प्रधान जी, एका उखड़वा होमू करवाए दे, एका ऊंच कराया। इतना ऊंच कराए था, इनके दुआरे के पानी हमरे दुआरे आवे ना। होश में आ प्रधान जी, बेहोश में आ? अरे तो यार, हुआं तक जाते रहे, हमें का हुआ, का हम अपने दुआरे करत ही का? कैसे हुआं जाए यार, जहाँ बना बा वही रहे। ऐसे कैसे ही रहे यार? ये यार। ऐसे जबरदस्ती बतलात हैं प्रधान जी। ना तो हम नेकपाल बोलवाउब तो नपवाउब, जहाँ जाए हुआं बने। झगड़ा लड़ाई जिन करे, समझ के आपस में कर लेबे, उ ज्यादा सही रहत है। बोलवा ले लेखपाल है, लेखपाल। लेखपाल बोलाए भाई, जहाँ जाए वहीं बन जाए। ठीक। इसमें हम मनबे न करब हमू। अरे, तहा तो वहीं के जाए, वहीं कहती जाए तहा। मान ला प्रधान हम कहती है का और हम कराए दे, करउबे? यार, कैसे उनके केम चला जाए? तो कैसे हमरे केम चला जाए भाई? अब इस तरह ना मनिहैं, बोलवा ले दे प्रधान जी। हाँ, हम लेखपाल बोलवाउब, ओकरे बाद एक बोलवा ले। जहाँ जाए वहीं बने। और नहीं तो कहीं कौनो दिन गिराए के काड़ा में 10 लाठी मारब, होइ जाबे होश में तू। एक काम करे, प्रमोद जी, आओ। हाँ। इनका बोलवा ले दे, नहीं कि हम घुस रहे। बस ठीक है प्रधान जी। हाँ, हमरे केम जाए तो हम बनवा देब अपने केम, बस। चलो, हाँ। ठीक है। हाँ। चलो, जय राम प्रधान। जय राम। यार, चलो यहाँ प्रधान के। ज्यादा ना बोले, बताए देते ही। आई सरवा बनाए के दिहिस तब कैसे जौन आटा ई ना जलत बा? हमका लागत है हम तू आटा साटा डाल देहे है। तो हम पागल लागित का है? अरे, ओहम कौनो शंका बा? का कहे के मतलब हम पागल ही हैं? हाँ, एकदम पूरा पागल, यह प्रमाणित के साथ। मैं उठाई सिलेंडर ना तोरे मुड़े फोड़ देबे, जान ले, ज्यादा पागल बनाऊंगा तो हमका। हाँ तो भाई, टकलू घर यही है? ना है साहेब, इतना मा टकलू घर। हाँ, चोन्हर प्रसाद का घर कहाँ है? साहेब, यह है। अच्छा, तुम लोग का क्या मैटर है भाई? साहेब, मैटर यह है ना, वो खड़ंजा देखत है ना? हाँ। उ टकलू के मुँह और जाए के रहन है, तो प्रधान जी हमू बनवाए दे रहन है, तो प्रधान जी के लिया आए रहे, तो कहन कि जौन ना ठीक है, का उखड़वाए को हमू कराए दे। तो वह जौन ना टकलू कहन कि जौन ना हम बोलाउब लेखपाल, तो लेखपाल साहेब कहाँ गएन? आए के नाप ही देते ना। यहाँ कोई लेखपाल आने वाला नहीं है, तुम लोग नपने वाले हो। ये बताओ, टकलू का घर कौन है? वाह बा साहेब। हाँ तो ठीक है, तुम लोग यहीं रहो, मैं आ रहा हूँ। साहेब बचाए के जइहें ना, गिरिव जइहें। ई तो सार टकलुआ गजब फंसाए दिहिस, ई तो कही सरवा नेकपाल बोलावत है, बोलवा दिहिस पुलिस। कौनो बात ना, हम तो सही सही है ना, तो भगवानो साथ देत हैं। रहा तो बोलावे तो देखित का करत हैं, आवे तो पुलिसो का देख लेन जाए। नमस्ते साहब। नमस्ते। टकलू। हाँ साहब। वो लोग तो कह रहे हैं तुम्हें मारे ही नहीं है। साहब, मारे ना यहाँ, लेकिन मारे धमकी दे हैं। अच्छा, धमकी दिए हैं। हाँ साहब। चलो ठीक है, अब उन पे तगड़ी कार्रवाई होगी। मुकदमा तो आपको जरूर लदेगा उनके ऊपर। ठीक है साहब, ठीक है। हाँ ठीक है, देखता हूँ इन लोगों को। सुनत बाटे? काव? साहेब का आवे में बहुत देर लागत बा। हाँ। कतो देखे ना, जेब वेब गरम कर दे ना, पता चले। का पता चले? ओकरे माचिस इफराद है का, जौन साहेब के जेब गरम करे? जब रहबे पागल के पागल है, पैसा वैसा दे देना तो फंस जाए हो उल्टा सीधा अपने उन सब। अरे चलाई दे, जब मारे ना आए ना तो डरे का है, हैं? वहाँ आवत हाँ साहेब, शांत रह। क्यों भाई, ज्यादा गुंडई हो रही है क्या? हैं, साहब, कौन गुंडा हम है? हम तो एक साधारण इंसान, या मड़ही में रहे वाले। अच्छा, अच्छा, तुमको देख के लग रहा है ना ऐसे जैसे गुंडई पे उतारू हो तुम लोग। ये बताओ, उसको मारे क्यों? और मारे तो ठीक है, मारने की धमकी भी दिए हो। ए साहब, हम मारे ओरे नाय बाटे ना, धमकी दी नहीं, झूठ बोलत हाँ साहब। सारी गुंडई निकालूंगा तुम्हें थाने ले चल के। पहले इधर साइन करो। ई काहे के साहब? तुम्हारे ऊपर मुकदमा दर्ज हुआ है। और साहब के था बिना भवा मुकदमा? अरे मारे हैं उसको ना, इसी के केस में इनके ऊपर मुकदमा दर्ज हुआ है। हम कहते साहब, कौन सबूत बा कि मारे बाटेन? अरे भाई, उसको चोट लगी है, वो दिखाया मुझे। अरे साहब, सब फर्जी आटा है, हम साइन ना करबे। काहे साइन करी, केथक करी? हाँ, तो नहीं, तू साइन कर दे, देख लीन जाए, नोक देख लेब, नोक देख लेब, पुलिसो के देख लेब हम। चलो ठीक है भाई, कोनो बात नहीं है। पहले इसमें साइन करो, अब तुम लोग मिलना सीधे कोर्ट में। का बताई कोर्ट में मिलब साहब, हम सब सही है तो सही है ये। ए साहब। हाँ। जाए दे, हम तो कहते ही कैसे हो। अब कुछ नहीं होगा, अब जो फैसला होगा सीधा कोर्ट करेगा, हमसे कोई वो नहीं है। हाँ ठीक बा साहब, हम वो देख लेब, ठीक बा। हाँ तो ठीक है, चलो। का देख लेबू माई, नहीं कि घर के चूल्हा चौकी तो देखे नहीं पावत या, साहेब के देख लेबू। हम कहते जब सही है, काहे डरी बतावा? अरे डरबू ना, मुकदमा त हमरे ऊपर सटान बाटे, हैं? जेल जाब हम, अपना त हियाँ ऐश करबू, मूड खराब करे हुआ। हम साहेब के एक तरफ जौन आटे हुआ सुलझावत रहे मैटर, तो तू हुआ देख ले साहेब, साइन कइ दे, या देखू अब गोड़ धरा चार जने के समझ में आए तोहरे। गोड़ ना, टक्कल मिल जाए तो उनका हम बताई थे। चला ले, चला सिलेंडर, पहले खाना बना, कुछ खावा जाए। हम तो कहते हैं पहले चला खाना बाद में खावा जाए, पहले टक्कलवा गांजिन दी। चला, यही लगते। हाँ, अब तो वैसे मारे यहाँ मुकदमा लदई है। हाँ। लाई ले प्रसाद ना, चल तो बताई। टकलवा, ए टकलवा, तै जीव पिया ले, बेटा निकल तो तोका हम बताई। का चिल्लात क्या है? का ना चिल्लात है? साले बेगर मारे। तुझे नहीं आया, मारे? हाँ, मारे, हमका बताई। जा, मारे है साले, लिखा दा जौन करे, आपकी मारे है। भाग रे, भाग।